भौजी, ए भौजी, ए ना है ता, ए थलुआइन, लागत ए ना है, ओह मलइन देखी। अरे साले। भौजी, ए है ता। देख के समार के बैठा। अच्छा, नमस्ते भौजी। नमस्ते। ई तहत ले बला मेहंदी ओहदी लदावत हऊ, हमें लागत न आज तोहार सुहाग लात हऊ न। अबे साले। सुहाग लात हऊ? तब तो तोहरे माइयो का सुहाग लात होए। ए भौजी, जैसे तोहार पूछत हई, इतना एक नंबर मेकअप ओकअप लदाई त तैयार भऊ, तबई कहत हई, और मेहंदी ओहदी लदावत हऊ तबई। मेहंदी वैसे ही लगात ही, मन कहत रहा, बतावत है। आ सुहाग लात तोहार ना है? सुहाग रात, सुहाग रात तोहरे बहिनी के ना हौ? हाँ, बहिनी, हाँ, बहिनी, ध्यान आई। ए भौजी, तोहार थलुआइन त, तोहार ना, हमार, मतलब थलुआइन त हाँ है। का करबे थलुआइन के? उ ना, दैथे आए है, देथई, मतलब वैथे ना, देखे मतलब देखुआर। उ बतियावे ओतियावे दैथे ना, अदल हम बदाले वाली दांत रहे, अदल तइहे थमोथा लियावे ना, थमोथा लेत आई। अच्छा, तब लेहे आए ने समोसा, समोसा ले आया, लवंगलता ले आया, ओकर बाद और थुआ ले आया, ठंडा ले आया, कुल सामान लेके आया जा। नाहीं थलुआइन तहाँ हइन, ओनहु आज हम्मै थुबेलवा, थुबेलवा तहत रही ना, कि आज ददोधल अदल तू दाया दुताने आ बदाले ना, तो हम्मै लिया तला, हमहू तरफ तोहले थाथे। एक काम करे, चला हम चलती तैयार होके। बाबूजी तू ना आई, अपने थलुआइन के भेज, मतलब वो न थलुआइन के भेजा तब। थलुआइन जइहे दूसर हो जाए, हम जब दूसर हो जाबे, हैं? भौजी देता तू ना, दलत तलत हूँ, हमें दौन माल देत हूँ फटाफट। आरती उतारी? आरती उतारी कहाँ? तो उल्टा सीधा बोले आए हैं तो बतात हैं गलत करत है। हमें भेजी ना आवा कर जब गलत करे त। तब तक ठंडा वंडा पिया तू तब ना कहा तू दिन आवा। लेके ठंडा आवा कर जब आवा करत। तौनो बात ना हो, तहाँ दइन थलुआइन। थलुआइन का करबा? कैसे तू थलुआइन पूछे रहा? आए पूछबा अब। हाँ। थलुआइन नहीं पूछा करा, छिनरा नहीं ते। एक ते एक नंबर खुद ही छिनरा है, पूरा गाँव भरा नोर भाग छिनरा है। कतौ यहाँ कतौ वहाँ पकड़ात रही, रोज बताते हैं थलुआइन कहाँ गई। दान तू भौजी, तू थिनला दिन तहा तला हम्मै। तब का कहा करी? तोहार थुन ते थलवा पे लइया मिला रहा ना, वो भोथली वाला तहा तला तई दाँत है ना, वही प्रदीप भैया थलुआइन के तक्कल में। तू चक्कर में आवत करे? नाही, तक्कल में आई थे हम। हम थाली आई थे, दैथे अब दैथे दाँव पुल में ते वो आवत है, त थोड़ा बहुत थयाल तलई ता है ना, तो वह थयाल वाल तलई आई थे हम। केहू आवत है, सरा के तोहे ना ते आवत का, तू ख्याल करे आवत है। थलुआइन ना है तब? सलुआइन तोके भी रही? तला तब दात है दात। समोसा ठंडा लेके आए ना, और थोड़ा लवंग लता ले आया। दात हम, दात है ढले हमें। हाँ, ख्याल आइ दा। हमें भाई तला होई तला हम भुलाइ दे। खाली आए रे, सलुआइन के देखे भी दा। सलुआइन देखे भी दा आए रे, हाँ। भाई तला। ए भौजी, अच्छा ई बताओ, थाई, ई थोला पहले, अच्छा थाई बतावा, तोहाल तात ही जात है, थाइये में थुआ गला तात ना है। मेहंदिया लगावत हो तबे त हाथ ले। लगाई, बकचोद ना है ते। न पागल में सचेत में थुआ गला ना आया। बाप रे बाप, बारिश होई जात है ना, तो इधर आवे के मन नाय करत, इतना गंदा लागत है, इतना कीचड़ कीचड़ होई के बाप। अरे कौन है बे? दिखाई नाय देत का? दे दे, तब तौनो बात ना हो, ताल थमोथा ठंडा थियाए पियाए ले है, आज न थियाए पियाए, दाँत है हम दाँत। ए गजोधर, यहाँ आवा, तू राजू रच रच बाती पे गुस्सा हो जात है। अब तोहार सढ़ुआइन है तो थोड़ बहुत इधर उधर ऐसे मार दिया तो एका मतलब तू गुस्सा हो जाबा हमसे? दुत्था नाय, तब बैठ तोहे तोदा चले है, ना मिलू है, तब तोहले दीदी तिहा। का? का करत रहा? अले नहीं, अले उ दे तोहले धलवा दल है, तोहले दीदी तिहा ना, तू लहू ना, तब वही तोहे तो, अले उ तोहे ना, हेरत रहा। हाँ, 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 हाँ। ऐसे बोला करा। उहै मतलब, थलुआइन, ई तहत लहे ना, दादा नाई। या देथा, पैथा ले है, आज तू दवन दवन ताबू ताल ठंडा और थमोथा खियाए ले है ना, आज तोहें लवन लता और थोला, अंडा लोल, ओ तले बाद गुलाब जामुन, ओ जलेबी। बस, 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 बस। दवन। अब ज्यादा मत बोला, नहीं ना लार चुई जाए हमार। एक ही बात कही। दू थे तहाँ? नहीं, एक ही कहा। तहाँ? आज हमके ना अंडा रोल खाए के बा है। अंडा रोल मुथियो वाला? हाँ। कौनो बात ना हो, तुरंत। ई त बताओ, डबल अंडा वाला खाबू, सिंगल अंडा? डबल वाला खियाई दा। अब हमहू के देखते ही है, डबल है तो डबल वाला खियाई दा, तबे ताकत होए। हाँ, डबल लेग पीस वाले के डबल अंडा वाला चाहे ना। बात तो सही है। चला, कौनो बात ना। और वैसे ई बतावा, हाँ? तू काहे के हमरे दीदी के लगे गा रहे हमके पूछे? अरे जैसे मतलब ओइथे पूछत रहे उन्हें। उनके लगे जात है, तू जनता नहीं हमार दीदी कितना तेज शंका करत है। अगर अब है उ पता पाई जाए ना कि हम तोसे खड़ी होके बतियावत है, हमार ऐसे बरवा पकड़ के ऐसे, अरे, ऐसे, ऐसे, ऐसे। हमार ही बलवा हो ना। जैसे बतावत है कि ऐसे पकड़ के ना घुमाए घुमाए मारे हमके। तो ई तो हाथ ले ना, तुहू तैयार हो, तू तो तहत लहू ना, ताल हम तोहले थाथे तलब, तुहू तला। अरे नाही, अबहीं घरे हमके मजे काम करे के बा, जानत है, बर्तन सर्तन माजे के बा, झाड़ू पोछा लगावे के बा। वैसे जनता है भगवान बरस देहे हैं। अब हमार दीदी कुछ पैसे हमारी बताओ, दीदी का करत रही? दीदी तोहार ना तैयार होई, हमें लागत सुहाग रात मनावे जात रहिन ता। तोहरा ना शरम नाई लागत, ऐसे उल्टा सीधा बात करत है अरे, हमसे। थई बताई ना, तोहार दीदी ना एकदम मस्त लिपस्टिक, ओकरे बाद मेकअप, ओतले बाद मेहंदी लगावत रहीन, एकदम खूब बढ़िया, एकदम तैयार हईन। सुंदर लागत रही। अरे, आज तोहला ते बढ़िया तोहार दीदी लागत हईन एकदम, दानू। चला ठीक बा, कौनो बात नहीं, आज से हम तोहसे कभू न बोलब, ठीक बा? अब तू अपने रास्ते, हम अपने रास्ते। ई तो हाथ लहे दैथे ना, अदल ओ ना, मोनालिसा है त तू ना, अथवलिया लाए हऊ, अदल ओ ना, ओ ना, अम्रपाली है ना, तू लालू मंडल है। हे, उ रानू मंडल जो स्टेशनिया भीख मांग के फेमस भई रही? नहीं, नहीं। अले उ दवन थूलत ला तो उ लानी मुखल्दी, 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 मुखल्दी। हाँ, तो ऐसे कहा करो ना। हाँ। हम कही रानू मंडल, कहाँ ओन और कहाँ हम, बड़ा आया है। हाँ, तला तौनो बात नहीं, ई तो हाथ है, तू तो तहे लहू ना तलब। तो कैसे चली, हमरे घरवा के बर्तनवा तू मजबा का? त वैठे अदल, अकेले तू रहबू और हम रहब त मजवाई देब ना, तलते ता दिक्कत जब अकेले हम और तू रहब तब न। ई हौ त हमरे दीदी के घर, हमार दीदी यहाँ से त कतौ जाए वाली बा नाय कि कतौ चली जाए और तोहके हम पकड़ के लेके जाए अपने घर एक बर्तन मजवाई। ऊ ना देथे अकेले में दबला हाथ हूँ, ई त हाथ लहे, आ तोले दीदुओ बिना तुथ लेत आई ता। वैसे ई बतावा, बड़ा हमरे दीदी के बारे में आज तू सोचत है या? तब है, तोहार दीदी मतलब, तोहरा दीदी भई ने? नहीं, जैसे तोहार दीदी मतलब हमार भौजी ला देथिन। मतलब हमरे दीदी के तू आपन दीदी नाई मानता? अरे त उ दीदी मान लेबै, वो नहीं तैथे, वो तो भौजी है ना मान ला। और तू त माल हौ ना। मतलब अच्छा, ओ, हमली तिहा ना माल ते दान तू ता हथेन, हमली तिहा माल ते अच्छा देल हत, ओते माल ता हथेन। अच्छा, हाँ। त हम अच्छी ही तो हमके माल कहत हाँ, है। हाँ। चला, कौनो बात नाई बा। जा तब जल्दी से लेहे आवा, तू ही चला जा, आज हम ना जाइबे, लेकिन काल पक्का चलब तोहरे साथे। तब चलबू ना? पक्का। तला, ई तहत लहे ना? हाँ। ओ ता तही जात है, दोनती पदल बित्तू तुत्तू तब तक थायत होई ना, थला पता फटी हुई नोट देत तला है। थई तला लेब, हम थलवा फटी नोट दे देत। हला बित्तू तुत्तू तब तक मनाई थाय लू, हम तब तक जात है ना, लेता और थाम के वही अद्दा पाई दे, उदहन ले आई थे ना। पक्का, एकदम। ठीक है। 100% हमरो पर भरोसा बा ना? एकदम भरोसा, जैसे ताल आइल हो, वैसे आई दे। लेकिन आज ना, ए तुम्मा ना, दू तुम्मा ता है। चलो ठीक बा, दो ठे ना, तू तीन ठे लाई लिहा। हाँ। तला, तब हाथ मिलाओ, दाँत है ना? जा। तला हम दाँत है, तुरंत लेते और थाम ते तितने बजे आई, ताल त थात बजे आइल है, आ थाले थात बजे अच्छा, ठीक बा, जा तू जल्दी, नहीं कि आई जाए। हाँ, ठीक है। ई पगला त हमार एकदम दिमाग चाट के धइनावत है, लेकिन कुछ भी कहा, जैसन भी बा, बड़ा अच्छा बा है, मस्त चूतिया बनाई था। एक आखर कौनो चीज कही देई था, तो उ लेहे आवत है। चली अब फटाफट आपन काम कइ ली, ओकरे बाद शाम के अड्डा पहुँचब अपने। ए दीदी, गजोधर आए रहन का? हाँ, ई तरह का भा? और हाँ, ई तो किसी तक के गजोधर पूछत रहा। हमें पूछत रहे? हाँ। हमें झूठा है, केहू और के नाम ले होई, तो हमके लगा होई कि कहत रहा तोहार बहिनिया, हमार सड़ुआइनिया कहाँ गई? नहीं, तोहे दूसरे के नाम ले होई, तो हमके उल्टा सुनान होई कि हमार नाम लेत रहा। हमें उल्टा सुनाबे करे। और वैसे ही, ओ दीदी, सरवा। ई पैसो कहाँ से पाई है? ई रस्तवा में पाए हैं, हम गए रहे खेते कोरी से आवत रहे ना, तो वहीं से पाए रहे। ठीक है तब। मतलब कि अगर हम 10-20 रुपया कतौ से पावा करी, तो तू अपने बैंक में जमा कई देवा करा ना। अब उ तो जमा होइ गया, हम पाए भी नहीं। ई बताओ, तो जो परगो पाई है, तोर तो हव नाई। एकर मतलब तोहार हव? उ गिरे ना हवे, हमरे आवत जात रहे उ। हाँ, काहे के ना तोहार रहे भाई, इहाँ से लेके उहाँ तक जितना मनई आवत हन जात हन, उनकर सबका होइन नाई सकत। वो सब पैसा लेहे ना रहत, लेकिन हम चौबीसों घंटा पैसा लेहे रही था। अच्छा। और इतना पैसा ले गिर जाए तो हमें पता नहीं चलत कि हमार कितना गिर गया। तब तो इहू सब मत लेहे होबू। ना, ऐसे में ना बा। देख दीदी, चालाकी मत लगाओ का, ठीक बा ना? हम पैसा पाए, हमार पैसा दे दा, हम जात रहे दुकाने। और ये बताओ, तो गई कहाँ रही? तोहे बताई के नाई गई रही कि हम खेते कोरी जात हई। गऊ 10 मिनट के काम में 1 घंटा लगाए दो। हाँ, तो का करी, लिलगाय फिलगाय बार बार आवत रहे, नोनन के हाके के चक्कर में हम बैठी नाई पाए। मतलब, जंगले में गई रही, खेते में गई रही? जंगले में गई रही। जंगले में कौन जगह लिलगाय हाके के? कहूँ कुछ बोए रहू का खात रहेन? अरे, तो खेते कोरी गई रहे, तो मजे के लिलगाय आए रही न। अब हमरे डर लागत रहा, कौनो आके मार ओर न दे, एकरे नाते हम उन्हन के हाकत रहे। तो जहाँ लिलगाय ना रहे, वहाँ जाके बैठे के चाहत रहा, कौनो जरूर रहा, कौनो झुंड में जाके बैठे। जहाँ लिलगाय ना रहेन, वहाँ मनई रहेन, और जहाँ मनई ना रहेन, वहाँ लिलगाय रहेन। चल, तब ठीक है। चल, ठीक है, जब आ गई, तब घर से चल, काम धंधा करते हैं। फटाफट बासन वासन माज ले, ओकर बाद खाना पीना बनाए जुगाड़ कर ले। अब हम मेहंदी लगाए हैं, हमारा तो कुछ खत्म ना। ई बतावा, अभी तक बर्तन नाई मजान बा? तो बर्तन माजू हो मजाए? इहो बात सही है, कहा तू कि जब तक हम बर्तन न माजब, तब तक मजाए ना। करे बिलार कैसे रोवता? अब हमें का पता, तोहे एक सुनात होए, ज्यादा बिलार रोवता है। बिलार रो बहुत अशुभ हौ, रुक हम देखत ही मार का आवत ही। और तब तक ते अपन बासन कुसन माज धो ले, बहुत अशुभ चीज हौ बिलार रो। चला ठीक बा, जा तू बिलार मार के आवा, हमें तो बा दिन भर घरे में के बर्तन फटाफट माजे। काम कर ले, मार का आवत ही जन से। दीदी त हमार बड़ा तेज से भागत के गई है, चली हमहू देखी कौन बिलार हौ जौन रोवत है इतना तेज से। गजोधर कसम बिलार ही मत ना चिल्लाता। ये कैसे है यार? ई बतावा, यहाँ का तोहर माई बहन हन का, आया यहाँ म्यो म्यो कह के? हाँ? के का बोलावत हा? अले उ ना, उ भौजी ना, हाँ, हाँ, तोहरे मलइया में थलवा ना, बिलाल भैया कोल है ना, त हम थोते में में तई जाई ना, त बहले निकल जाए। अच्छा, उ हम जानत ही। हैं? का गजोधर जीजा? कैसन तू इहाँ का करत है यार? बिलार के चक्कर में आई हा। कौन बिलार? कैसे छाप दे मुँह हम तोहरे, समझ लिया? अले भौजी, उ थलुआइन तो है ना। उ हम देखे आए कि हमार दीदी अकेले बिलार मारे जाए, पता नहीं मार ले कि हाँ, ना। कहाँ से बाघ शेर हो ना, काकरे मार पाइब हम। अले थलुआइन तहत लहे मुलदवा, मुलदवा। का मुर्गा हो? आय? मुर्गा का? उ तुथ ना है, उ ना, मतलब हमार, हाँ, भैया हमार मुर्दा लियाल है ना, मुर्दा। वही। सीरियस उठाए के मुर्दा? अले हो मुर्दा, खाए वाला मुर्गा, हाँ, मुर्गा। हाँ, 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 वही, जब तक हम काम करे के तइहा का करे आई है? हम काम करत ही। हमरे अगवारे पिछवारे कौन जरूरी आवे तो कहा? ए भौजी। अगवारे पिछवारे कौन जरूरी आवे? तोरे अगवारे पिछवारे कोई जात? हाँ, ई बतावा, तोहे कौन जरूरत बा हमरे अगवारे पिछवारे आवे के? बतावा, तोहरे अगवार पिछवार नाई बा, हमरे अगवारे पिछवारे आवे। ना, फर्चा बच्ची जिन बना, हम जानत हई। तोहार और एकर चक्कर चलता। केकर चक्कर चलता? हे तू तुरहवा से? नहीं भौजी, वो थे ई तू तुरहवा से हम जल्दी बोलबा नाई करी, तैसी का करे हमार चक्कर चले? थाई में ना बोल तू थलुआइन। अच्छा, ई बतावा, हम जल्दी तोसे कभो बोली था? जब आवा था तो वही बोला था, तबे हम बोली था ना। तो प्यार हमसे ना तल तू? कैसन प्यार? अच्छा, समझ गए। प्यार, प्यार, प्यार ना कर तू। ए, भौजी, आता, आता। भाग। और जब तोके हम कहे हैं, बासन माजे, तो का कर भी नहीं, हाँ, वो देखे? हैं? हाँ, तो हम देखे चली आए कि हमार दीदी अकेले पता नहीं कैसे बिलारी के मार पाए कि नहीं। सुने, हाँ, हमके प्यार नहीं कर तू। ए मतलब दीदी। तो आई है ये प्यार करे? ए दीदी, तोके सही बताई ना, देख, हम ई जतरा के बारे में कुछ नहीं जानी, तू तो जानते हो, आधा पागल बा, कुछ भी बोल देता है। पागल नहीं, बड़ा पागल बा। अच्छा, चला ठीक बा, हम जाते काम करे आपन, तू आओ बाद में। तो आज बात जहाँ प्यार मोहब्बत वाला बात सुन ले ना, फिर तोके अच्छी तरह से समझाई देब हम। जो आए हो तू यहाँ प्यार मोहब्बत कराई।